स्क्वायर काट के धइ देहे है। इनकर बाबू गहन बाजार चाय पिए, चाय पी के अइहीं, त अपन बाल देइहीं भैंस खाए। हमार त बन्ने जीव बेकल होइ के भैया गए जोन्हरी मेरे राम होई भगवानवा कंचोदवा का जनी केतना गर्मी किहे बाटे इनके मौती आवई। हे अम्मा, कहत रहली है ना। देखा, बहुत उम्मीद लगा के तोहरे के अइली है, नाही मत करा, और कहतू तो कह देई। अरे कहा, कवन उम्मीद लेके आई अहू? अगर मांगब तो नाही मत करा, तोहरे हाँ उ चीज। अरे बहिनी, रहे तो भले देबै, ना रहे तो का डाका डाले जाबै? डाका मत डाला अम्मा, देखा जेकर घर रहला वही घर हम मांगे अइली है, और सबके घरे कभू जा रहलू निकलत ना रहली, बहुत मजबूरन आज तोहरे घरे अइली है। का कहा एक बार बतावा। कहत रहली है ना, हमार लड़कवा रोवत हुआ, तैसे दूध दे दे तू। दूध? हाँ, ज्यादा ना, एतनो दे देबू ना, तब वो हमार लड़का तैसे पानी डाल के, चीनी डाल के मीठा हो जाई, पिया देबे। हट तो रानी मोरे, तोहरे लाज ना लागत, दूध हाँ नहीं आई हो। अरे अम्मा, हम तो सुने सबका जैबू बड़की बूढ़ा के जैबू पतरकी काकी के जैबू तो देली। अब नहीं कैसन बहिनी, हऊ? नहीं, हम सुना दूध ना पहले, हमार नंदिया आइल हउए। हमार नंदिया आइल है ना, हमार बुढ़िया जौन दूधवा होता, वो डब्बवा में करके ले जाता, भंडरिया में धई देत हउए। ए बहिनी, जब तोहरे भंडारिया में दूध धरात बा, अपने सासू से कहत, "हमरे लड़का पियावे के मैं दूध दे," तू ऐसे रुरुआबू कई दिन दूसर दूसर के घरे। जाए द, का कहब, जान तो हमार आदमी नल्ला है, पिए त खात ह, हमार आदमी नाहीं सुनत हउआ। नाहीं अब बहिनी। का कर सकीला हम? हम ना देबै। हे देखा, तोहार सास बड़ी करतल बा, जानू। हम और ना बताई। नाही रानी मोरी, हम ना देबै, जानू। हे देखा, दे दे काकी तैसे। काकी ना देही बहिनी, हे देखा, देरान जेठानी के मामला हो, वहाँ कौनो बात हो जाए ना, तोहार सास गरगरा चढ़ी बैठे, जानू। बड़ा उम्मीद लगा के अइली है। नहीं बहिनी, हम दूध ऐसे ना मत देबै। करा। नहीं, हाँ, तो उनके तोरे जौन नंदिया के बेटा, उन्हें एक गवाह आए रहा, जानू। हाँ। रच के हम बिस्किट खात रहन, मर के दिलाए, दाई देहन, तवन आए, इतना झगड़ा कीन, इतना बोलेन कि अब का हम बताई अरे, तोहें? उनके बिटिया के बेटवा रहल, पतोहू के बेटवा, जान तू, बिटिया के बेटवा लगा तो ना कान्हे लेके जाई, मरिया तो ना हचकत के तिकथी पे लेके जाई। नहीं बहिनी, हम ना हमार देबै। पूरा बहुत करकता ना रही, जौन बिटिया कहाला, उहा बिटिया, उ बुढ़िया हमार सुनाला। अब नंदिया हमार ना आपन घर बिगाड़ के चाची आइलो, हमार घर बिगाड़त ह। इतना सोच ए बहिनी, हम देब ना जानू, अब तोहर बुढ़िया में बहुत बोले, हम देबै ना। दे दा, एक घोट दे दा। नहीं बिटिया, तू जा घरे अपने जानू, हम देब ना दुलहिन। बड़ा उम्मीद लगा के अल्लाह, चल चाची ना देता हूँ काकी ना, चला ठीक है बा, अब कबो जा बिटिया, जब लेन देन ना आवे कौनो चीज तो हम देब ना। चला ठीक है, अच्छा अपने पतोहिया के बोलाऊ तो तैसे दे देते। नहीं बहिनी, अब हाँ तोहर जानू गरिया आए तब। ना गरी, हम ले जा चोरी से, ऐसे अचरा में चुरा के लेके जा, पतोहिया के बोले, पतोहिया दे दे। ए दुलहिनिया। का अम्मा? आई हियाँ, अब चलो देवाए देत हई, अगर जब कुछ बोले तब तू जानू। हाँ, उ हम जानबे। ए रे, कहाँ ले रच के दूध लेते होते, दई देते घर में दूध से। तनी सरा वो लड़का पी गल, तनी मनी हवा, बेटवा का पी। दे दे, गदेला हो, पिए ले तब दे दे रच के। दे दे, दे दे जाए, अगर कुछ बोले तब समझू। हम बतइबा ना करब, हम चल जा, तू मत घबरा तनिको चाची। चला बहिनी, बड़ी करता ले जानू, नैहरे के बड़ी मुँहे के जोर भी आटाई। अरे नैहरे उ छटल का बताई का रहलू। अरे उ छटी बदमाशी हो, तू ना जानबू। ओ जैसे कहले, जैसे माई वैसे धिया, जैसे काकर वैसे बिया, मतरिया बिटिया दोनों एक का चाले है। लड़का चलो ठीक। जा बहिनी। इतना देर तने हमार लड़का ना सुत्ती नींद भर, सुत्तत ना हो। चलत है काकी, चलत है, चलो, जा, जा। चलते बहिनी, हमार बुढ़िया ही पूछे, बताए मत, ठीक है? जा बहिनी, जा। ए अम्मा, तनी मनी लड़का हुआ जाना था, वो हम तो पियावे ना, डॉक्टर मना करे, दिक्कत हुआ। अब वो उठा के दे देलू तू। एक दिन के ना, तीसरे दिन रोज मांगे आवे नी। अब का करी रे, खानदाने वाली बात हौ, आइन रराई लागिन त का कही, जाने। ओ हे कलौता बहिन। हाँ? तहार इतना डिमांड बढ़ गया का? का बहिनी, कवन डिमांड बढ़ गया बा? आऊ है, अब तू गलू मेरा पतैया के का कुल भर के आइलू है? का भर के आए है? अब तोर पतैया बहिन के दूध मांग के लेकर कब ले का के भर देले बतिया बा तू? दूध हरा आइल हलिया? देखा अम्मा, देखा लू ना। अपन कर्तव्य थोड़ा बताई, आय? बिटिया आई बैठा है, ओका दूध पियावत हो, आय, वो पतो है, वो तो गदेला है, ओका दूध ना दे अरे, सकतो। ओकर इतना बड़ा मजाल कि दूध आने ला तोहरे घरे, गोड़ निसार की? जा पूछा अपने पतोहिया से, इनके पतोहिया के हम भर दिया है, लाज शरम ना लागत का, का तोर पतोहिया हुआ जाए के? अरे, हम देखे, हम आवत रहे घास से, तो हमें लगल कि का सासा बतियात रहनी है। अखियत फुटिन गई तोहर देखत कहीं। अपन एक बार जिला, ठीक है? हमरे अम्मा फालतू मत बोला यहाँ आके। अच्छा, तू जिन बोला। देखा तू अम्मा दुआरी काहे ना बोले, काहे ना बोले? और तोहर पतोहिया बिगाड़ तोहनी लगी। कैसे तू हमरे पतोही पर, हम तोहरे पतोही बिगाड़े हैं? हम तोहरे घरे गए रहे? तू यहाँ का बैठ के बतियावत तोहार पतोहिया का करे, यहाँ बैठे आए रही? केथा बदे आए रहे? हमको हमरे अम्मा का पतोह ना है, हम ना मुँह बोला, का करे? हैं? तू का जिन बोला? बोले, बोल रे, बोल, का बोले? बोले, बोले। अब हाँ बोला, आई बहू ना, बात अब हाँ, बोला, बोला, बोला। उ जब डराई गई, वही पे ना करी। काहे डराई गई? अरे तू तो हाउ जोर नहीं, उ डराई गई ते। तू तो बड़ी जोर भी आऊ गाला का ना। देखा, गाला का जोर तो हाउ, हाउ। बाकी अपने औकात में रहो। बहुत ज्यादा बोला तू। बहुत कर, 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 कर करत ही। हाँ, एनकर पतोहिया उल्टा बेरी हमरे लगे आई, दूध मांग के ले गए। कहते तो हमरे पतोहिया बिगाड़ा तहिन। अच्छा, बड़ी नगद ही हैं। जाते अब बोला के लेके आइला। जा बोला के ले, जा। बोला के लेके तो बतावत ही, जा, लिया। केस करकरात ही। नहीं, बहुत इनके चर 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 बरत है इनके। अरे, का है? ये देखा। अरे मोरी माई। का ओके देखा था? के का? वही के। के का देखी? पतोहिया का देखत था? नाही, पतोहिया के ना देखत है तोहरे, सुन रह जा। ए बाबू, पहले तू सुन ला। हाँ। ई दूसरे पतोह बोलावा ने, मरई बता, हमार लड़का ना पी संझा के, लगी खौखियाए, आय? और ई दूध उठवा के दे देनी है, का बोल देला, ओकरे लुकलेसनमा के पतोही के। अरे तू जान चौरा बैठी बाटू, कौने परिश्रम से दूध होता है और हमार उल्टा यार, का हमरे पतोही बिगाड़लू है दोनों मिला मिल के। उहाय तन उल्टा चोर कोतवाला के डांटे बतावा। बहुत बैठावे सबके, समझ में आयल कि ना, इनके मना करा। हाथ जोड़ तही केहू बैठे के तो जुग जमाना नारी के पतोह धरे बाटे में लड़के बिना, ओकर देवाई दिहू, अब का पिए? माने लाग रहा, लाग तो दे दिहा रच के तो हूँ। इतना दयालु बनबू तो लुट जाबू कोनो दिन। समझू? को है बुढ़ऊ? हाँ? हट बुढ़ऊ, हट। और चल भाई। अरे, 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 अरे। अरे, आ कहा थी, अपने मेहरारू अख्तियारम कइले। का भा? हमरे पतोहू के बोला, बोला, एम्मा को अम्मा पता न का करल है। अरे भिखारी, नीच, कुत्ती, हरामी, बेहया, बेशरम, गंदी नाली के कीड़ी, नालायक, बाप के औलाद, मरे हुए हाथी, अरे! कबील बच्चा। बक कोहिया ने नदी गा, नहीं तो फुका अरे तोर पतोहू आई के हमरे मेहरारू से, हमरे पतोहू से दूध मांग के ले गई, ओटा ते वो रहन लेके आई है। आई देख ले। हाँ? हम दूध देखे, दूध लेके हमरे घरे खुदे बाई बकरी चाट लगा थी। जब पूछ, जब पूछ दूध लेके कि नहीं, वो समझावत है, ताए है भाई, हमारे को डांटा ही। देखा, बाबू हो। हाँ। देखा गुस्सा है, तहार मेहरारू, ये घरे एक झगड़ा, वही घरे, वही घरे एक झगड़ा, वही घरे। बतावा निर्मला, तू सुन ले, जानता हूँ, ई बबऊ के मेहरारू पतोह हइन, इन्हने आपन देती ना, केहू के लेती ना, राँड़ बेट खाइन के, तोहे यह बता देता है। अच्छा, हम देखब तोहे ना लेती, तो तोहे सही देवाई हम तोहे। बतावा। हाँ, ए, नहीं, मना करा, ठीक है ना, नहीं, मना, ई ढेर मानती रहना तो ही देते। सुना, तू जितना कहते धान के चौरब दिन बैठे, आजकल लूट ले, बतावा, उल्टा भैया ये ले गए, इनकर पतोह ले गए, हमें वो रहना लेके आए। अरे, ई राड़ी बोलाए से। का करे, राड़ी? कौनो राड़ी ना आवत है ना हमरे यहाँ दूध मूत लेवे। का करे आवत है रड़ाई? तोके देखे आथी रड़ाऊ, बिगाड़, बिगाड़, पतोह हमार बिगाड़, बिगाड़। अच्छा, हे निर्मला, सुना, बस सहूलियत से बोलता है कि तोहरे होते काहे का उतिन मांगे? हाँ। ए, ए दादा, हे। हाँ। तू मेहरारू तो मेहरारू ना, ना मरावत जो मेहरारू से ई बोलत। रंडिया दूधवा देवे तो का करे आवत तो बिटिया के पियावत ना। उहे के नाते ना तू उठाई के जाती। हाँ, तो वो कायदे से रहा। कोनो मन से धुआए होते। करे माई, कि हमरे मेहरारू डांटे जाई घर में रोवत है। हे, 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 बेटा, हे। के डांटे सा? हे, हे। यही है। चंदन रह जता, समझबे ना, अपने माई के सवाज पहले का बात? कि जवन चीज पावत है, जे आवत है, ओका उठा के दे देत है। हाँ। और ओकरे बाद हे उल्टा वो रहा लेके इनका पतोह दूध लेके गई। चला ठीक बाटे है, अब आज चलते तू बताए, सुना तोहर पहले। डगरा मिले अपने पतोहिया से तोहे लतियो आऊ। तो तब तो वहाँ खुदा लतिया चला। तू जा। ना, जा डगरिया में, जात लतिया, तुम्हें खून तोर बोकलवा न नेरवाई ले, कहू चुप राड़ी बैठ खाई यहाँ ले। चुप सब खंडी, लाज नाई लागत है। रांडा रही तो लाज शरम ना हो। तै बड़ी लाज धारी है, बड़ी लाज वाली भाई, लजवंती भाई है। तै बेस्या। हाँ, कुत्ती नहीं कुत्ती तै खुदई है, हाँ? चार जना खुदन के उठलाए, देख के आवत है नाक मार अरे, हमरा तोरा तो उठलाए लिए ना, बे, कतौ जात गए होते, सियार कुकुर मार के रगड़ ले होते। सियार कुकुर का मारते होने का चाटे देखना हरू आवत हन का? आए, हम देखे ले आए बाटी तब। अबे जात ना, जाओ, बहुत बोललू ना। आ तो बताए हम। आओ जी, हमरे की कुछ मांगे, जा, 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 हम खाई ना। हाँ, जा, जा, आओ जी। तोरा देख ले। हाँ, तब देखी तो बार बार पहुंची रहा, तो खोल लेके, उठा लेके, जा, जा। भाग, भी मारे, मारे, जा, हाँ, बड़े धन्ना से ठक माई हैं। अरे माई, हाँ? हमारे मेहरारू का मारे से, इसे को बोले, बोले, मारे से ना, क्यों मारे से ना, हे, जो ना, सब खाइए बना, हाँ। ये कड़का, कड़का के रहा, तू डेरा तो बुलावे चाहत रहा, हमने मारी ते गोजी भक्ति नहीं से। अरे, अब का तो का बोलाई जाने, मेरा रुअन वाली बात रही, का तो हम बोलाई। हाँ, जाई मनाई, भाई, भाई, महू लतिया आवे लागी। आए हैं, आओ माई, अब दूध ले जाओ, बहुत दूध खटत है, आए, ये सब खइवा बहुत है आगे बाटे, अब कौनो दुआरे बैठा नहीं देबै।